भगवान के नाम से कम से कम चाय मिलल है। चला ठीक हो, और जौन हो च्यवनप्राश लिया ले 1 किलो। अच्छा, तू लिया भैया, हाँ, बाजारे से? हाँ, बाजारे से लिया है। अच्छा। ऐसा ना बड़की माई ना, हाँ। जब ओके खाबी, तोरे ठंडी फांडी ना लगी ज्यादा और तबीयत उबीयत ज्यादा खराब ना होई। हाँ? चला भैया, कैसे खाई जाई? एक चम्मच जैसे ऐसा है तो दूध उध हौ नहीं। हाँ। हाँ? और जैसे गरम पानी कई के हल्का सा गुनगुना, हाँ। एक चम्मच खाए के वह गरम पानी पी ले कर। चला अच्छा, पी लेबा भैया, हाँ। ठीक हउआ। चला भैया, जरा ध्यान देखा कम कम ठंडी पाला में। ना हे बड़की माई, अपना ध्यान देब हम सबे, के देई तो? तो भैया, लड़की रहिन, अपने अपने घरे गइलिन। तो उहे ना, लड़की रानी अपन जौन तोहरे खेत कियारी रहल, अपन बेच बिकिन के तो भैया, तो शादी बियाह कर देहलू। हाँ, भगवान अगर तोहरे लड़को देले होतन तब ना। का करबा, उही वजह न आज किस्मत चला है का? आज के दुनिया में पता नहीं आपन होत हन कि ना होत बान। कम चला, जौन है जेही तोहार सेवा सत्कार कर दे, उहे तोहार हो। अरे भैया, बस पेटवा भर त बा, और तो कुछ बा ना। आपन कैसे बाया तू सब ना। अरे बड़की माई है, देख, तोर कौनो दिक्कत न होई, हम सबे तोर जब तक जीवी तोर हरदम सेवा सत्कार करब। चला भैया, हाँ? प्रॉपर्टी घर दुआर थोड़ बहुत बा, सेवा करबा, कुछ तोहरे सबका रही, बिटिया तो हमारी चल, हे देख, हे बड़की माई, घर दुआर हउए, घरे दुआरे से ना मतलब होत। हाँ? हाँ? बिटियन अपने घरे खुदे राज रानी, अब कायदे से भगवान घर दुआर कायदे खोज के कायदे लेबा, का करे के हाँ, हाँ, वो तो हइये हो। हाँ। हमहू तो देखा थी जौन हो, माई के बीमारी में इतना रुपया लगाए, एकदम बचली ना। हो गयल। उतना ही दिन को ओकर बहाना रहल है। हाँ, उतना दिन के रहलिन। तब और का कह जाए, अब तोहरा सहारा बा बड़की माई, अब तू जौन बाऊ हम अपन मेहरारू लड़का देखा ना, अब तोहरे हवाले छोड़ के जाते हैं भाई, लड़का ना बायन। हाँ। मेहरारू हो हमार, अबे तो बियाहवा कुछ दिन बाद भयल है। अरे, कितने जल्दी लड़की लड़का, अरे भगवान हन देबा करिहैं। तो हमार बतिया सुनबू बड़की माई? कहा बेटवा, कहा। हम सोचत हई कि जाई दू पैसा जौन हो ना, हाँ। कमाई, हाँ? और न कमाब, ओनहु कहलिन कि बतावा, कैसे घरे के खर्चा पानी चली, हाँ? केहू कमाए वाला नहीं बा, हर चीज तो जौन हो, हर ओतुए बा। ए भैया, तू जा, भगवान करे कुशल से तू कमा खा, हम तोरे मेहरारू और जब हमार बड़का बाबू हन, तो रहलन उहाँ, दिल्ली रहलन ना। ए, हम तोहार बैगो को तैयार कर देले हईला। अच्छा, तैयार कर देलू? ठीक है, तू जा, तू काहे तू बड़की माई के चिंता कैले है? हम तो हईला, हमरे रहते उनके टेंशन तू मत करा, हम उनके खुद ही समझ समझ से खाना, हाँ, पानी कुल करा। देखा, ये ऐसन हो, हाँ। बड़की माई ना है नी, हमार माई है, इनके माई की ना इनकर इज्जत भाव हर चीज करे। अगर वो हमें आपन पतोह मानत है तो हम उनके आपन सास ना मानब? ए बहिनी, पतोह काहे ना मानब? बिटिया दाई अपने घरे गइन, अब नाय हमरे भगवान भोलेनाथ, प्रभु नारायण, दीनानाथ नाही देहलन, कम से कम तोहई पतोह हो। बेटवा देखा, हम्मा बदे चम्परास लिया भैया, हमार दे देलन। ओहो। हाँ, 1 किलो चम्परास लिया है, गरम पानी तई कई के दे देल करा, अपन खाए लेइहे। चला ठीक है। अब चला ठीक है, लिया के जा चाची के देखा दे, बैगवा उगवा देखा, सही कुल पैक कैले है। अबे बड़की माई तई देख लेता। चलो भैया, चलो। हाँ, बतावा, फुकौनू नहीं तो घरे में दाल नून तेल नहीं लियावत हन, अब बड़की माई के चम्परास लियावत हन। लियावा, जा तू जौन सोचत है ना, तोरे बड़की माई के ना खपाई दे तब समझ में आई। तोरे मुहवा पर मीठ मीठ कथई, ओकरे बाद में एन जौन हड्डी में काबाड़ है ना निकालब छिनरो के। का हो? हाँ। अरे सुनत, लियावा दा, हम निकली। ला, दे तैयार कइले बैग। सुना, अच्छा। का है? देखा, हम तो जात हई। हाँ। बड़की माई के तई ध्यान रखे। चला ठीक हवा, तू समय समय से पैसा कौड़ी देहले जाए, ई नहीं कि गइली तो भुला गइली। हमेशा भेजल करब भाई पैसा कौड़ी। अब जात हई, 2-4-10 दिन तो लगी कतो काम धंधा खोजे में। हाँ, तू आराम से जा, टेंशन मत लेहा। महीना जब तोहार पूरा होई तो तू पैसा भेज देहा, जानते हैं ऐसे तैसे करके हम चलाई एक महीना। किराया का रूम हो, वहाँ खेती बाड़ी तो हो नहीं कि अथुआ रखल बा गेहूं चाउर घरे के। नाही तो गेहूं चाउर ना जानत हिला, लेकिन ई है कि जौन बची हम तोह तू भेज दे, ठीक है? हाँ, जनता है कि बूढ़ पुरनिया घरे में बाई, खेती है, गृहस्थी है, दाल है, नून है, तेल है, कुल तो चाही ना। चला ठीक है। और तो कोनो कमाई हो नहीं। नहीं, नहीं, वो तो भाई हम सबे देखा, पहले हिसाब किताब सही रहल, जैसा पुरनिया लोग खत्म होत चल गए, वैसा जौन हो हर चीज खत्म होत चल गया। उ तो है, हाँ। चला ठीक हउआ। और बड़की माई रहल अपन हिस्सा का कुल जमीन जट्ठा बेच के लड़की उनका शादी बियाह कर देले, सब उहे दू ठे घरवा बचल हमार बड़की माई के ना। घरवा बचल बा, चाहे जौन चीज बचल बा, करही के पड़ी, ढकेल के लेके चलही के पड़ी। अब इहो ना अपने दिन रात के तो नाई सोचनी कि हमरे दिन रात के का होई। लेकिन चला जाए दे, लड़कियों तो है, ऊँच नीच गोड़ पड़त त का हो? बात सही कहत हो तू माई, बड़की माई के ध्यान रखा। चला, चला, ठीक है। हाँ, हम चलत है, हाँ? ध्यान दे तू आपन, ठीक है? ठीक, ठीक। समय समय से खाना पानी खइले जाए। हाँ, ठीक हो। ई नाहीं कि कमाए के चक्कर में न खाई पी। और चिंता मत कर अपने माई के। जौन ई माई मानत है, बड़की माई के माई मानत है, केहू के बड़की माई माई भइल है? एनाइले इन्हें सुता के थोड़ी खियाई। चलो बर्तन मतिन खटा और तब जाके हम इन्हें खाना देब, नहीं तो खनवो न देब। पहले चलते पूछ कहब कि जा घास गोर करके लेके आवा, या घर में बैठ के रानी न हो। कुल तो बेच बीच के बिटिया के बियाह कर देलू। का बूढ़े में तोर हग्गा साफ कर बदे हम रखले का अपने लगे? देखी कहाँ है माई। का बताई, बेटवा जवन बेचारा तनी रहल ह, मानत जानत रहल, सबेरा चाह पानी दे देत रहल कि हले बड़की माई पी ले, हले खाए ले। आज भैया हमार गइलन, मेहरारुअन करबा देखा कि आवलिन का करलिन का ना। आज देखा 12 बज गयल, खाना अब नाही मिलल बा, बेटवा होत तब ले खाए मिल जात। बेचारा गयल बम्बई, अब कमाइया ना त रिनिया कर्जा दुनिया के महतारी के इतना दवा दुआ कैले नाही बचल भी, ओनहु में खर्च लग गयल। आय, अब बतावा 12 बज गयल, ना कुछ हमें खाए के पूछत है ना कुछ। अब जात के जाने उनका दिमाग, उनकर आदमी गयल बा, दिमाग सही बा कि नाही सही बा। एक हमार बुढ़वा फुकौना रहल, कभौ हो जाए खबर ओ हे बूढ़ा, ई बतावा। का बहिनी? हई बैठले से तहार पेट भरी? हैं? तू बैठबू त बैठले से पेट भरी, घाम लेले से तोही के ठंडा लगत ह, हमर ना ठंडा लगत ह? आय? अरे बहिनी हो, का कहत हऊ, खाना पीना के नाही है कथू, बैठले। बेटवा रहे त दिन के दिन बैठल रही, बड़की माई, बड़की माई करत रहल। तो बेटवा गयल कमाए, अब तोहू चल के काम करा। हई सूत के नाही खाए लायक अबई हऊ, अबई है तनी हट्टी कट्टी हऊ, चल के चूप मार के जाके एक दौरी घास हकचक के लिया के गैया के डाला। तो बतावा, एको छटाक दूध न देई, तो ओके रखले में कौन फायदा? चूप मार के जाके एक दौरी घास करके लेके आने बताई। अरे भैया, एक रोटी खाई रे, कान ढकेल दे। फटाक से, अब ये झोकरिया है, आ चूप मार के दौरी पकड़ा, इज्जत पकड़ा, लेके जा। आइले खाए दे, एक दौरी ना लेके अइबू तो एको रोटी ना देबे, इतना सोच ले। आ तोके मार वही बिटिया के देबू, कुल तो बेच बाच के बिटिया के बियाह कर देलू। अब काई लोग के पैर में टांडो मचावा, जा, ताकत मत, जा जल्दी लेके आवा। जात है बेटवा से कहा। जा बेटवा से कहा, अब बेटवा के कहबू तो तोह कुछ नहीं, इतना सोच ले। बेटवा से कहा, बेटवा से कहा, अपना बेटवा बियइबे ना कहीं, दूसरे के बेटवा, बेटवा आइलेन कर। कबो बड़की माई अपन हो सकली सास, कुकुरिया नहीं तो, न तो दाना दाना में रेत न उगली तो कहलू का, हर जगह वो। चली उपार ले, नहीं तो जवन जवन भाषा बोलत बाटे कि जीव जैसे ऊ भयल हउए। हे भगवान हो, इहे दुर्गत मालिक प्रभु नारायण लिखले हउआ। अब बतावा, घास न करब त खाना न देइहैं। बेटवा रहत रहल त खाना पीना बड़की माई, बड़की माई करत रहल। अब उपारब न त का खाब? अब पेटवा त बुढ़ाई दा डढ़ियौना भारी हउए। हाँ। ओना उ सबके अपने बिटियन अपने घरे दुआरे चली गइलिन। अब चाहे दुर्दशा होई, चाहे दुख उठाई, चाहे सुख उठाई, अब तो हमें बितावे खा बुढ़ौतिया। हे भगवान भोलेनाथ, मालिक चलता परुखे हमार प्राण ले लिहा चली, लेकिन दुर्दशा जिन दिहा मालिक, इतना दुख देबा त कैसे चली हो? आय, अब बुढ़ाई जाए, बतावा कहाँ कहाँ जाब उपारे, कहाँ नहीं। अब एनहु झिनझिनावत मारत बाइन, हम का करी? ए भगवान भोलेनाथ, अरे राम रे, एक ठे बुढ़वा दहिजरा के नाती रहल, का जानी कहाँ मारो राई गयल, कभौ ना फोन करेस ना कभौ कुछ। तो दू ठे बिटियन के खेत कियारी बेच के बियाह शादी कई देहे गइलिन बहिनी। का रोना रोवत हऊ? आई लो घास करे, इतनी बेले है, इतनी से घास उपार ले हऊ। का इतना तो, इतना तोहार भोजन है, इतना तोहार खोराकी है। कब्बे तो उपारत हई। कब्बे के उपारत हई, तो कहाँ चल गयल? ई बतावा, केकरे में डाल देहलू? कहाँ गयल बताइबू? अरे भगवान से दुआ मांगत है, हे भगवान। भगवान से दुआ मांगत हऊ, तो कहिया तोके लेके जइहा भगवान? जल्दी तोह लेके चल जइते, हमरे कपारे का गरत हट जात। कुकुरिया मरतो ना है कि हमारे गरत छूटे। दीनानाथ, हम चलते परुखे ले ली हम। अरे भाई, रे, का मारत है रे, हम का करे, उपारत है। बहुत जल्दी लेके आवा घरे। बहुत मोर थोबड़वा बिगड़ जाए। उपारत है जो। बेटवा तो बियाइबा ना कइलू, दूसरे के बेटवा पर घमंड कइले हो। कुकुरिया, जल्दी लेके आवा। टूटेगा। ए भगवान, ये ताना तू हमें मरवावत है। लंगड़ा लूज प्रभु देले होता त काहे के ताना मारत रहे भगवान। ए कृष्ण कन्हैया, तू दर्द बूझा मालिक। अब हम ना उपारब, आज हम बेटवा से अपने कौनो मोबाइल पाउब तो चोरी से फोन करब। हे भगवान हो, अरे का करी, अरे का रे, ई संशय में हमें भेजले हैं, हम बज बज गिर जात है। अब कहते हैं तोहाँ घरे मारब, चला तू मार ला घरे, कौनो बात ना हो, हम भगवान भरोसा करीला। खाला हो, खाला हाली हाली ना बा, कतौ आई लखी ना त लगी मारे गरियावे। नाई दे कुल अपने गाई के, खाला हाली हाली, दना दना खाला। खाई के लब सब कुछ हो जा बहिनी, कम कम नाई कुछ त सुरती तमाकू के काम दे। खाला हाली हाली, अब कतौ से लखत होई ते आई, तोरे अगवा छोड़ ले, खा। हाली हाली खाला, हाली हाली खाला, खाला। हाँ, बेटवा बकरिया के तू डाल देलू है, गइवा के ना डालबू। बकरिया तो के का रख ले, दू ठे बकरी, तो बड़की तोरा बकरी के घमंड भला, छोड़ के पहाड़ दे, ई सोच ले। अरे सबेरे खान नाई मारे है, बकरी दे दे करे रहल त नाई दे है त का होई गेल? तू खइले हऊ ना चार ठे रोटी, बकरी ना खइले है। ई बतावा, इन्हने के साँड़ पलबू, आ ओके गइया त देई 4 लीटर दूध समझ से, ई इन्हने त केतन मुँहे से खइबू, गाड़ी से हगिया गुरुर गुरुर। तोरे त पारू खा कतो जाबी झपट झपट नोच लियाबी, ई बेचारी खाए। ए, देखा है हमसे घास कर, हम घास कर, अरे, तू बुढ़ाई में का करबू? का करबू बुढ़ाई में? आ, तू बुढ़ाई में का करबू? बुढ़ाई में का करबू? का करबू बता, का करबू? अच्छा, रुक जा, हम कुछ बतावत है, ले। उठा बुढ़िया, उठा, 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 दे जा, दे जा। भले, भले, भले। कुल भर, कुल बुढ़िया भर, हाँ? अरे भाई। हट रे, हट, हट, इस सालिनिया के साथ तो हूँ साड़ी भाई ले खिया के साँड़ पाला भाई बुढ़िया। ई कहिया मरी बुढ़िया? कुल बेच बाच के बिटिया, इहो बेच के बिटिया के देबू, मालूम है। तोहरे तो का से लड़का ना, लड़का के कदर का देबू कि लड़कन का होला? का काहे? हट, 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 जीवा, हट। हट, हट। ताने से खाए लेवा ललचा धरे। ललचा धरे, जैसे तू ललचा हो, पिलाई की तरह तीन किस्म का मुंह बनावत हो। कहिया मरबू, कहिया। अरे भाई, ले, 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 तू खा, तू बकरी खा, ले। खो, खो बुढ़िया, खो, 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 तू खो, अरे भैया, अरे। बुढ़ाई तो काहे बिगाड़ दे। आवाज है, बेटवा आवाज होई तो बताई। बेटवा का आई, बेटवा गलत नोट कमाए, तोके मरले बदे कमाए गलत। बुढ़िया माई बन मर जाई, तोके तेरही में के काम देई। कुकुरिया पर आई मर जा। अरे बाप रे। कहिए मर जो बुढ़िया, मर भी बुढ़िया, मर जो बुढ़िया, मर। अरे भाई, अरे बाप, आवाज है, बेटवा फोन करे, आइए घबरा जी। हमें मार मार के हाथ हमार एकदम रद्द कई देत हऊ, हमार बुढ़ाई खराब कई देत हऊ। अरे राम, एके भगवती काटा, बुढ़वा रहल दिल्ली लखनऊ कमात रहल, मर बुढ़ाई जाए वाला। अरे का है बड़की माई? अरे बप्पा रे बप्पा, कैसन रे? अरे भैया, तार मलकिन हमें मार के अब काहे बदे? वह बकरी तरी से हरी है, नाई दे हुई बदे मार के एकदम हमें ढकेल ढकाल दे। अरे बाप, अरे बाप। कुल देखा, कुल हमें चल, आज उनकर हम न मार के उनके नैहरे पठा दे। हाँ, कहलिन का? अरे, हाँ? हमें मार के ना, सच्चाई में हमारी के ऊपर आवे के बदलिन, तो हम तनी से ये चिल्लाए लगल। तू बोलावत है, हम यही, अब्बे यही लगले उनकर, आज उनकर हम हाल देख का करी ले तो। तेरे कहाँ आई रे? हमें मार के ढकेल अरे! देली ना, दर दर आई। का भला आ गइल का? ले, ले, मार। ओए, आ गए हम। अब मार ले, अब मार, मार। आ गए हम। का बोलो, तू कैसे उधायल है? आ? उधायल है? है कि मुँह में मसक दे। हैं? अब तो मार का भयल? ई करे, ई बता। गिर गए, मार। अरे, मार देखा, ये तेरे सामने की बात हो गया, मैं ढकेल, ढकेल भाई के छुआ जिन जल्दी ना। आ? करे, हमार बड़की माई है ना। ताना मेना बहुत मारत रहन। ई ना। हमार सासई, उ का है? तोर ना सासिन ना? नहीं। चल निकल, भाग। कहाँ जाई? भाग नहीं यार, भाग। हम अपने बड़की माई के हम बना के खिया ले। नहीं, हम नहीं हम अपने बड़की माई के बना के खिया ले। हम यही दूसरा बकरी रख के अपन गली गली घास गोबर करत हो, हैं? और तू एके मारत हो? कालिन बेटवा। और इतना मन बढ़ गया तो है? अरे बेटवा ना, बेटवा काल का जनबी, हमें ताना इतना मार। अरे आज हैं, काल ना रही है। इनकर दू ठे घर दुआर हो, वो हमही सबके मिली के मिली? वही हम सोचे, कुल भैया कह रहे, बहुत सोची कुल कहाँ देले हैं? के देब, अब केहू के ना। घरा दुआर बताओ ना। घरवा का खेतवा के कुल बेच देहनी। तो खेतवा बेच देहनी का भल? अरे उनके बिटिया के तो शादी करत, क्यों करत? तो आऊ सब करता रही, नहीं कर्जा हो। तब? हम अपन लगाई कह दे, तब कवन आसान तू सब आज के बाद अगर इन्हें छुअलू, तो हम तोहार मुंह तोड़ब। गलती हो गल, माफ कर दा हम। हाँ। चला, चला कायदे से, चला कायदे से रहा इन्हें, लिया चला बाबा के। चला अम्मा। अरे का पहलू हमें मारी के बुढ़ाई दा हमार, कहाँ गोड़ तोड़ देबू तो के देखी?